अरे दादा, ओ दुलहिन, दुलहिन हो, हाय रे दादा, अरे बाप हो, हाय रे दादा, हाय रे दादा, ई हो। मरि जाई छुट्टी पाई, लेकिन नाहीं मरित है। दुलहिन हो। अरे हाँ, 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 हमका देख लेती तो तोहार सूर सुखाइ जात है। हमका देख नाहीं पावत हो। अरे कहत ही एक गिलास पानी गरम कइ देती हो। का भवा? तुहूँ बीमार ही हो? अच्छा। अरे दादा हो, अरे बापा रे हो। हाँ। तब इतना जल्दी कहाँ मर जाई? कहाँ मर जाई? हाँ, भगवानो घरे लागत है हमार कागज कोनो मूस उठाए लइ गए। हाँ, हमार दिने नहीं पूरा नहीं, मर जाई छुट्टी पाइत। लड़किया बच्चा समय तो रही बरखी कइ के फुर्सत पउते। हाय रे दादा, हाय दादा हो, हाय बाप हो। ए खोपड़ी, अब क्या है हमरे चिल्लात है, क्या कहैया खाए? अरे इनके लड़कवन के अपने नहीं समझाए सकत ही। आई हमका चिढ़ावत है, बिरावत है। ये बिरावत चिढ़ावत है, तू हंसत ही, खीस निकारत ही। निकारो, निकारो खीस। हाय दादा हो, हाय राम, हाय दादा हो। अरे बाप रे बाप हो। तुका लागत है हम नखरा बनाया, तुका ई लागत है यार। हाय दादा, हमार तबीयत नाहीं देख पावत ही तू, तबीयत खराब ही तब्बे तो चिल्लाइत है। हाय दादा, गोड़वा हथवा टीसत है, पिरात है। हाँ, तो मंगाई दियो, मंगाई दियो। हमका कहत हो दादा तू? हाँ, मंगाए दियो। अपने मर्दे से कह के दवाई मंगाए दियो। एको दिन कहियो कि अम्मा को पिरात है, कुछ कहियो आज तक? एको दिन नहीं सुना, तरस गए कि तुहू कहियो हो कि अम्मा का एक खुराक दवाई लाई दियो। आपन क्रीम पाउडर लाली लिपस्टिक मंगावे को तो कह देती हूँ। हाँ, मेला हाट से साड़ी ब्लाउज कुछ नवा लावे को होत, खाए पिए वाला कुछ लावे को होत तो बताए देती हूँ। और अम्मा काहे मुहानी? अम्मा जौन धरे हैं, तौन सबका पता है। अम्मा जौन धरे हैं, अम्मा तो कह दी, अम्मा धरे हैं, आपन खर्च करें, तो अम्मा कतना धरे हैं? 10-20 कोई दे दी, वाह धरे हैं, वाह नहीं देख पावत हो, वाह नहीं देख पावत हो। आज हम कह दीत है, आज आवे दियो, आज पूतन से कह देबो भैया, मन होए हमार दवाई पानी कराऊ, और मन होए हमका ऐसे जीते जुमाने से मार डारो। हाँ। ते हमका ज्यादा बिराऊ मटकाऊ ना बच्चा, बिराऊ मटकाऊ अपने मर्दिया का, अपने पूते का, अपने बिटिया का मटकाऊ, हमका ज्यादा ना मटकाऊ, हमका ज्यादा ना मटकाऊ। आय दादा हो, अब ई के आय दादा, ई कौन चीज आय धरी हुए तू? ई चूल्हा का आवाज सुलगत है, हैं? एका ना उतार पायो। हाय दादा, ई अरे तो जरी जाई, एका उतार लियो बच्चा। हमार गत की तो बुढ़ऊ गत। उतार लियो, न उतरी हो। सुलगाई दियो, सुलगाई दियो दादा हो। हाय राम, या करम कियो तू सब यार, या करम कियो। सुने हो, आज फैसला कइ के तब दम लियो। हाँ, ये सब बहुत मनमानी करे लागे हैं। हमार तोहार गिनती अब ये घर मा नाई है। और सुन लियो आज गिनती, हाँ? हाँ, हम चाहित है इनका सबका अलग करो। हमहू दुई परानी कहूँ अलग रहा जाए, कम से कम कुछ सेकब। हाँ, कच्ची अधकच्ची कुछ सेकब तो खइहो तो हम अपने पेटवा में धसाइब तो दादा। या करम ददई, चाहे तोहार आय धरा रहा तो सुलुक के जरी गा चूल्हा। हाँ, वहका नाहीं उतारे के राजी है, कहती हम कपड़ा छाँटे जाइत। हाँ, तो छाँटे दिया कपड़ा, कोनो हमार तोहार कपड़ा छाँटत ही, अपने मर्दे के छाँटत ही, अपने पूते बिटिया के छाँटत ही। हे तो हमका मटकाऊ ना, हमसे मटकाऊ ना, ए, हमसे ना मटकाऊ ना, हमका मटकाऊ, सुनियो? हाँ, बाँट दी अब, बिना बाँटे ना मनबे। हाँ, बाँट देब दुइ परानी, दुइ परानी अलगे रहो, लड़कन बच्चन का लेके रहो, तब लियो मजा। हमका देखे ना जरो। आइत है हो बुढ़ऊ, आइत है। या खइहैं दादा, या खइहैं।